बहुत जोर से नींद लाग बाटे। हाँ, सोले सोले ओ मोरी मोटकी, सोले सोले ओ बड़की जीजी। ए मोरी बहिनी, यनकइ देखा गदहियउ के, यही तो अबहीं खर्राहटा लेती हैं ये लड़के। बतावा ले, सूरज भगवान कहाँ से कहाँ पहुँच गए, यनकइ अँखिए नाई खुले आवत। अब्बे यनकइ मोटका ओका सारी उहाई भगाई थे, रुकी जा। ए घुघटाही, ए जुलफाही, गुठली। हाँ, का हुआ अम्मा? ए, एक बाल्टी पानी लइके आओ तो। का करबू सासू अम्मा पनिया? लेके आओ तो बताई। हे अम्मा, पनिया का करे मंगायु है? नहाए के ताई मंगाए हैं, घुघटा हो। जा अम्मा, यही कोठरिया में नहाबू? हाँ, और का? और कहूँ जगहिया नाहीं ना हमका नहाए खातिर। अम्मा, पूरा यही नहाई लेबू? तू तो नला पर नहाती हो, आज काहे हियाँ नहाबू अम्मा? हियाँ ना नहा, ना पनिया ना निसरे कोठरिया में से। अरे हमार नानी, हम ना नहाबे। अरे ई मोटका को नहवाओ, मोटका के। जौन इनके अँखिया ना खुल चपकी जात है। ई का सासू अम्मा, ई तो बड़की जीजी अबहीं तक उठबे नाहीं की। हमरा सब उठ के नहाए धोए के तो कुल्ला कुल कई के पेटेंट होई गए। नानी लोग, यही के मारा पनिया मंगाएन है कि लाओ मोटको को नहवाई देई हम। अपना तो उठ के नहाई है ना। हे रहन भियान सवेरे उठ जाओ और जाए के गोहूँ काट आओ। अबहीं तक इनके उहाई ना पूरी भय। इतना मच्छर कहाँ से काटे लागे आए के? अरे बन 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 करत है कुल कोठरिया में, बहुत मच्छर होइ गए हैं। आज कह दी झिनकू के बापा से कि मच्छरे वाला एक ठे मोर्टीन लाइके लगाए दे, इन्ने हमका सोवे नाहीं देते। हाँ। ये मोटका भैंसियो, मच्छर नाहीं काटत है, उठ जा नाहीं तो अब्बे तुका हम काटब। जैसे लागत बा कहूँ बूढ़ा बोली है। ए बड़की जीजी उठ ही जाए, अब सुबेर होई गे, गोहूँ काटे चले के बा। अब बहिनी कौनो नाहीं कौनो बहाना बनवहिन के परे, नाहीं तो बुढ़िया हमका बिना लई जाए छोड़े ना आज बहिनी। गोहूँ कटाइन ले हमसे, हमार बूटी खराब होइ जाए गोहूँ काटे में। हरे राम हो, हरे ददाई हो, अरे मोरी माई हो। आय, ई मोटकी का होई गे? कैसे कहरत बा मोटकी? का होई गे मोटकी? कैसे कहरत है? काहे नाहीं उठते? अरे सासू अम्मा का करी? मुड़वा लागत बा हमार फाट जाए। बहुत जोर से मुड़वा पिरात बा सासू अम्मा। अरे राम हो, अब हम ना बचब। अरे सासू अम्मा, हम मर जाबे अब। का रे मोटकी, अब तक ते तो खर्राहटा मारती रहे है, अब तोर मुड़वा पिराए लाग। देखत हऊ ललका जिज्जी, हमका तो लागत बा बड़की जिज्जी नाटक करत हैं गोहूँ काटे जाए के मारा। हाँ रे छोटकी, हमहू के लागत बा। अरे बड़ी नाटकेबाज हैं जिज्जी की बहुत कला देखावत ही। जो हियाँ नाटक कइ लेबे, तब गोहूँ काटे न जाए के पड़े। मुला हमरे सौन कमीना है, इनका बिना लिहे हमरे सब घुसका बना। हाँ तो ललका जिज्जी। अच्छा उठ मोटकी उठ, चल नहाई ले, दतुन कुल्ला कइ ले, और जौन है चाह वाह पी ले, और मुड़े में लगाई ले बाम, तब जौन बा चल गोहूँ काटे। हाँ? देखत हऊ बहिनी, गजब के बूढ़ी बा, कहत है कि मुड़वा पिरात बा, फाटत बा, तब्बो नाय मानती बा। अरे सासू अम्मा हो, अरे मुड़वा बहुत कस के पिरात बा, जैसे लागत बा चार टूका होई जाए। उठ मोटकी उठ, अब दवाई मंगा दे तो मुड़वा ठीक होई जाए। उठबे तो पहले खटिया पर से। अरे सासू अम्मा कैसे उठी, हम तो उठी नाय पावत हई। काहे ना उठ पावत है मोटकी? अरे अम्मा, हमार हथवा गोड़वा कुछ ना काम करत बा। अरे ददाई रे, अब का होए? आय, ई का होई गे मोटकी के राम? अरे देऊ महाराज, ऐसा ना करा, हमरे मोटकी कुछ ना करा। लाओ तू आई तो बड़की जिज्जी का, बुखार उखार तो नाहीं ना? बुखार तो नाहीं लागत बड़की जिज्जी के। अरे दखिनाई ते कहाँ है? अरे दखिनाई, हमरे कुछ सुझात उझात नाहीं न रे। अरे ललकी कहाँ चली गए? अरे बूढ़ा कहाँ चली गई? अरे बड़की जिज्जी है, है हमरे सबही। अरे कहाँ हऊ सासू अम्मा? अरे ललकी दखिनाई, हमका बचाई ले रे, मुड़वा फाट जात बा। अरे अखिया अखिया नाहीं खुलत बा हमार। अरे हथवा गोड़वा नाहीं काम करत बा। अरे बड़की जीजी उठा, चला नहाए धोई ले, अब्बे तहार मुड़वा उड़वा हलुकाई जाए तंची, नहाए धोई लेबू त। और चला तेल वेल ठोक देई। अरे कैसे उठी दखिनाही, अरे हथवा हथवा उठते नाई ना हमार, अरे गोड़वा वोड़वा नाई उठत बाटे। अरे राम हो, पता नाई का होई गया हमका, अब का होए। अच्छा चल ललकी दखिनाही, चल तोने जो है अपना काम धंधा कर, ओकरे बाद चल गेहूं काटे। अब मोटकी का तबियत ना सही बा तो ओका वल्ली रहे दे। ठीक है मोटकी, तो वल्ले वल्ले आराम कर, और चल थी हम बनवरिया से कही के दवाई मंगाई दे बनी वखिया से, और खाई दे, ओकरे बाद आराम कर। हाँ, जब आराम हो जाए तब चले गेहूं काटे दूसरी जूनी। हाँ ठीक बा सासू अम्मा। अरे राम हो, अरे राम, पेटवा पिराए लाग हमार। अरे राम, अब का होए? अरे राम, बहुत कस के पेटवा पिरात बा। अब तक मोटकी के मुड़वा पिरात रहा, अब पेटवा पिराए लाग, न जानी पेटवा में का होई गे। ए छोटकी, चल गरम पानी वानी कइके दे दे मोटकी का, और दवाई वाई खाई दे। हाँ, कि जन पेटवा तो गैस बरा हुए, आराम हो जाए। हाँ ठीक है सासू अम्मा। अरे राम हो, घपर घपर कई के पेटवा बहुत पिरात है। का रे मोटकी, तोर फुरई पेटवा पिरात है कि नाटक करे है? अरे सासू अम्मा, काहे नाटक करबे? का हम ना चाहित कि गेहूं वहूं कटाई ले, दाई पीट उठे अपने घरे अनाज चला आवे। बहुत पेट पिराई देखेन ले मुला घपर घपर कई के तो केहू का पेट आज तक नाई पिरान। हाँ सासू अम्मा, लेकिन हमार पिरात बा तो का करी? इतना फिकर मोटको देखावती है, अब पता ना फुरई पेटवा पिरात बा कि नाटक की है बा मोटकी। ठीक बा मोटका, पिरवावा पेट तू, तू डार डार रहबू तो हम पात पात रहब। आज पिरात बा का रोजे तहर पेट मुड़ पिराए? आज तो मोटको खाना वाना कुल बंद। अगर फुरई पेट पिरात होए तो खुदे एके खाए के मन न कहे। अगर मोटकी नाटक करे होए तो पता तो लागिन जाए। मोटका से भूख तो बर्दाश्त नहीं होते। अब आज देखी तो मोटका के हम कलाकारी। ठीक है मोटकी, ते आराम कर, चली कह दे दोनों मिली से खाना पानी बनाई दिए। हाँ, जब ते जाबन करबे ते तोर जू भले ना है तो कैसे गेहूं वहूं आज काट जाए? अब भियाने चली जाए गेहूं काटे। तनी कलाकार बूढ़ी बा, बतावा, हम गेहूं काटे ना जाओ तो केहू जाबन करे गेहूं काटे हमरे? हमहू कम ना है बूढ़ा। जाई कह दे ललकी दखिनाही से कि सबका संती बनाई लिया, मोटकी आज खाबे न करे, ओका संती न बनाई है। हाँ, ना तो गोरू बछरू के जाए अन्ना सही। हाँ? आज तो उहे मोटकी गरम पानी दे दिए और चूरन उरन त हींग उंग फाँकी लिए। हाँ, पेट वेट गैस वैस बनी हुई सही हो जाए। अरे दैया रे, बहिनी नाटक करे के चक्कर में तो भूलिन गए न हम कि बहिनी खानो बिना आज हड़ताल हो जाए हमरे। अब बन जाए खाना पीना तब देखी तो का कर पाई थे। हाँ बहिनी, कुछ ना कुछ तो इंतजाम करहिन के परे, काहे से भूख तो हमसे बर्दाश्त ना होते। जाए के कल्ले में काढ़ी के खाई लिया बे। हाँ, के बैठ के रखावत बा हमका? खाब ना बहिनी, तब तो जान ला हमरे उठे बैठे के शक्ति ना रह जाए। क्या करे जगरे हम चलब फिरब। अरे घुघटाई, तहूँ बैठ के खाई ले हमरे सबके साथे। अरे वाह, आज तो पनीर का सब्जी गजबे बनी बा रे माई, बहुत बढ़िया सब्जी बनाए बा भौजी। महमा महमा महकत बा। अरे अम्मा, तोरे सब ही खाई ले, तब ही बड़के जीजी अउबे न की। हाँ, उन्हों हमें खाए वाली तो हम खाई। मोटकी आज कहाँ खाए? ओके आज पेट ओट पिरात बा। एक तो पूरी और पनीर का सब्जी बनाए है, उ नुकसान कई दे और ओका आज ना खाए वाए खा पानी। ओके तबियत सही है नाई ना। और गरम पानी कई के दई दे और तंची हींग, तंची जवाइन, तंची मेथी, और वही में थोड़ के करीबा नून डाई दे। हाँ, मोटकी उहे कुल खाए पिए। अबे बनवरिया से कह के हम बनिया खिया से दुइ ठी टिकिया मंगाई देई थे दर दे के, उहो खाई ले। हाँ, संझा तक आराम हो जाए, फिर संझा जूनी चल जाए गेहूं काटे। चलो ठीक है अम्मा, तोरा सब ही खा जा तब तक। हाँ, और ज्यादा खाना पीना बनावे के जरूरत नहीं ना, क्या खाए उतना ढेर का खाना, जितना बनाए है कुल खाई लिए खोए अपने सब ही। अलुआ खवाई दिए, बनवरिया के दई दिए, और अपने बाबू खवाई दिए। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, एक चूर न बचे पाए, टेंशन न ला, ज्यादा नहीं बनाई है। राम जाने कहा थई दखिनहा भौजी, आज बहुत दिन बाद ऐसा खाना खाए के मिला बा। देखत हऊ बहिनी, जैसे लागत बा हम जौन बनावत रहन खाना ना, माहुर बनावत रहन, माहुर। देखत बहिनी, का हुए ऐसा बना बा आज हमरे घरे कि सब मारी बखान चुआई डारती हैं। अरे दादा, पूरी बनी बा बहिनी, खीरो बनी बा, और निछान काजू बादाम मेवा कुल देखात बा एही मा। अब बहिनी पनीर का सब्जियो बनी बा, देखत हऊ बहिनी पनीरिया के सुतरान बा। अब्बे सब कहत हैं कि बहुत नीक खाना बना बा, मुला चाहे जौन होए बहिनी, थोड़ो कहे के चाही। ए भौजी, बड़की भौजी ना खाइए? अरे जब ओकर पेट पिरात बा त ऊ कैसे खाए आज? हम तो कहा थे अम्मा एक आकर पूछ लिया बड़की जीजी से, हो सकत खाई नहीं। ए नानी नहीं के जब ओकर पेट पिरात बा, मूड़ पिरात बा, हाथ गोड़ उठत नाई ना, तो कैसे ऊ खा पानी खाए? आज ऊ खाए वाए ना। कौनो जरूरत ना पूछे पूछे का। बहुत बहाना कइके अपन जीव बहटियावत ही। हाँ, काम करे के मारा। आज चले, आज बूढ़ा उनका झुरवाई लेइहैं बड़की जिज्जी का। रोज रोज मन परका पाई गई नाटक करे का। अच्छा तो मजा आए। अब जौन बा पूरी सब्जी खीर हम खाई लेब, कलुआ खवाई देबे और बड़कऊ खवाई देबे, यक्कौ पूरी न बचई देबे। देखी मोटकऊ का काव करिए। ना बहिनी, काका हम पूछ ले अम्मा सनी। हाँ, खाए के मिल जाए तो खाई लेबे। अनाज वही लागत बाद कोर्रा काटे के पड़े। अब सब कुछ सहित पहुँच के बैठ जाइए बहिनी, रहबे न करे, हमें कहीं बचबे न करे तो खाब का? दखिनाही, तो का हुआ बड़की जिज्जी, पेटवा आराम होई गया? अरे मोटकी, गरम का पनिया निया पिया, आराम भई पेटवा का कुछ? हाँ सासू अम्मा, पेटवा तो आराम मिला। आज का बनब खानवा ना है? चला तब तो बढ़िया है। अरे दीदी, आज पूरी सब्जी खीर बनाई है, तो दखिनाही काट दे, हमहू खाई गई। खाए बैठा बा। अरे नहीं दुलहिन, तू कैसे खाबू? हाँ जीजी, तू का खाए लायक नहीं ना। काहे का लकिन? अरे जीजी, तार पेटवा नहीं ठीक रहा है, तब आज तू पेट का आराम दे। एक तो पूरी बनी बा, पनीर का सब्जी बनी बा, खीर बनी बा, तू का और नुकसान कई दे। अरे मोटकी, तोर तो मुड़वे फाड़ के चार टूका हो जात रहा है, हथवा गोड़वा उठते ही नहीं रहा है, तो कैसे उठ के चली आए? हाँ, अरे अम्मा, वो दवाइया ववाइया खाए ना, गरम का पनिया वनिया पियन, तो बाम वाम लगाई लिहन, तब तंची का आराम मिला। तो हम कहन देखी का हुआ तब घरा में। अच्छा, अच्छा, चला ठीक है, जाओ आराम कर। अरे अम्मा, बा आराम होई बा पेटवा, चला खाई ले हम चार पूरी। अरे नहीं, नहीं जीजी, तुमका नुकसान कई दे, तू रह दे खाए का। हाँ मोटकी, आज खाबे, तब फिर तोर पेट ओट पिराई लागे, नुकसान कई दे, ये लिए आज खाओ न तय। मुला अम्मा, कौनो परेशानी नहीं ना हमका? अरे जितना कही उतना कीन कर मोटकी। बतावा बहिनी, जौने चक्कर में कहन कि हमार पेट ठीक होई गबा, तबियत तबियत ठीक बा, तब नाई खाए पिए के मिलत बा। अरे जीजी, संझवा के जुनिया फिर चले के बा गहुआ काटे, जा आज दिन भर आराम कई लिया। अब खाई लेबू तो संझा के जुनी फिर काबू तार पेट वेट पिराए लाग, मूड़ ओड़ घूमे लाग, हो जाबू फिर गहूँ काटे न जाए पाबू। तो यह खातिर आज तुका पूरी उरी ना खाए के मिले। ए छोटकी, खाना वाना खाई ले, पूरी उरी खाए के चुकाई दे, और मोटकी ताई डाल दे खिचड़ी। हाँ, वो संझक जोनी खाई ले चार चिम्मच, ओका आराम करे। बतावा बहिनी, घर भर खाए पनीर का सब्जी और खीर और पूरी, हम खाई खिचड़ी। यही कुल के मारा हम बहिनी पेट पिरवाए रहन आपन, खिचड़ी खाए के मिले। बहिनी हमार होशियारी हमही का भारी पड़ी है।